नगरी हो अयोध्या सी, रघुकुल सा घराना हो, और चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो। हो त्याग भरत जैसा, सीता सी नारी हो, लव कुश के जैसी संतान हमारी हो। अब हमका घरवर से सब काहे छुट्टी मिल गया है, घरे से खेते से। मन कहा तो घरे टहल करी, मन कहा ना करी, मन कहा खेते टहल करी, मन कहा ना करी। अब हमरे भाई दुइ दुइ ठी पतोहिया आवत ही, अब हमका कुछ करे धरे थोरउ दियत ही, आखिर काहे करे दी है? अब हमहिन तो वही भाई उनके, और वही सब हमरे यहाँ। अब कहा थी कि हमारे सास अबे तक का करी, जौन टहल करी, अब ना करे दिए भाई। अब हमरे नाती नातिन सब होई गए हैं, अब सब नाती नातिन हमार सेवा करे लायक होई गए हैं, तब आखिर हमका कौनो टहल थोरो करे दी है? और हमारो भाई दुइनो पतोहिया है, आपन जैसे बहिन बहिन मिलके रहा थी, दुइनो बेटवा है भाई भाई जो मिलके रहा थी, तो दुइनो पतोहिया बहिन बहिन मिलके तो रहबे करी हैं। भाई अबे तक तो हम कबो नहीं देखिन कि दुइनो पतोहियन में कौनो का टहली वहली के बरे मन मुटाव भा हुए। अबे तक तो नहीं देखिन, देखा अब आगे कौनी इतना करा थी, सही से रहा थी कि नहीं रहती। वही तनिक छोटकई पतोहवा तनिक कौनो कौनो साइत ज्यादा गुस्साए जात है, और बड़कई वाली तो हमारे भाई बड़ी सीधी पतोहिया है, बड़ी समझदार है। यक्की चली जात, बड़कई चली जात खेते, और छोटकई आपन घरे में रहत है। घरे में तो आखिर मारे टहल रहत है, खवाऊ बनाऊ, बर्तन चौका, कपड़ा लत्ता, और गाय उया रहत है यहीं, आपन चारा भूसा करे के रहत, बड़कई पतोहिया लइके आवत तो चारा वारा दे दियत है, मुला की पानी वानी पियावे के पड़त छोटकई पतोहवा का। नमस्ते दादी अम्मा, नमस्ते दादी अम्मा। नमस्ते दादी अम्मा, नमस्ते दादी अम्मा। अरे नमस्ते, नमस्ते, हमारे लड़के पढ़ि आए, बड़ा के होई जाए, हमारे लड़के पढ़ि आए, जल्दी से नौकरी मिले करें। काव काव आज पढ़त गया लड़का, हमहू तो कुछ बतावा। दादी, आज हमरे स्कूल में टेस्ट रहा है, तो हमार सबसे ज्यादा नंबर आवा, हमरे बाद भैया के नंबर आवा है। हाँ दादी, हमरो आवा, हम दू जने क्लास में फर्स्ट आइन है। अरे अउबा तो है ये दू मिला, आखिर नाती के के है, हमार नाती है, केहू और के है? अच्छा जा दोनों मिला, जा मुँह हाथ धोए लिया, जा तू अम्मा से मांग लिया, तू चाची से मांग लिया, खाना खा जाए के। भाई आखिर हमार दोनों नाती नातिन पढ़बो तो करत ही मन लगाए के। अब आवा है भाई स्कूल से थक के, अब दोनों खाना खाए ली है तो देखा भाई फिर लइके बैठत ही कापन वही कापी किताब। अरे मोरी नातिन तो का भई, का भई हमें बच्ची का, काहे बरे इतना रोए डावतिया है? दादी अम्मा, चाची हमका खाना नहीं दी, काहे कि तोहार अम्मा खाना नहीं बनौती, जा अपने अम्मा से मांगा जाए के, हमका खाना नहीं दी, भैया खाना दे दी, कहीं तोहार अम्मा सारा दिन खेते में टहल करत ही और खाना हमइन बनाए के नीक नीक चीज बनौबे तो अपने बेटवा के दियबे कि तू का दियबे खाए का? दादी अम्मा, हमरे भूख बहुत जोर से लागी है, चला हमका खाना मंगा दिया। चुप होइ जा, चुप होइ जा, हमार नातिन तो चुप होइ जा। चला तो हम देखिए वही कसक खाना नहीं देती, कसक होइ जात यहाँ। जितने हम कुछ कहित नहीं, हमार पतोहिया, हमार पतोहिया करे रही तो वतने मूड़े पे चढ़ी जाती है का हमरे? आखिर का हुआ, बड़की घरक टहलिया नहीं करते, खेतवक टहलिया नहीं करते का? खेतवो मारे टहल तो रहत फैली। आवत खेते टहल कइके, तो आवत इनके साथे घरो में टहल करवावत है। ओके बिटिया खाना नहीं दियत यहाँ, अबहिन अगर उ सुन लिहिस ना, तो उ कुछु न करे, उ खाना ही बनाई फिर। और फिर इनके जौन मन कहे करिहें, जइहें खेते में, जो घामे में जाए के पड़े तो पता चल जाए। दादी, भूख लाग आए। चुप होइ जा, चुप होइ जा, चला, चलत मंगाई चल के खाना, देखी कसक नहीं देती। जरा देर ठहरो राम, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। कैसी घड़ी ये जीवन की आई, अपने ही प्राणों की करते विदाई। अब ये अयोध्या हमारी नहीं है, हाथ मुँह, बैठ बैठ हमार ललना, बैठे खाना खाए। काय बनाए अहा अम्मा आज तो? अरे हमार ललनवा, जौन तोका बहुतै पसंद है, आलू के पेरियठा। हम कहा हमार भैया अत्ती दूर पढ़े जात है, स्कूली से आवत तो वही सूखई रूखई रोटी सब्जी पाए जात है। लावा आज आलू के पूड़ी बनाई डाई, वही ताई बनाई नहीं अपने ललना के बरे आलू के पूड़ी। लाओ निकारी, हमार ललना खाए भूखान हुए। अरे अम्मा, लावा फिर खाई जल्दी से। अम्मा, तू काहे बरे दीदी के भगाए दे, ओका देहे नहीं खनवा? अरे बेटवा, दीदी खाइन मतिया जिया है, दीदी की अम्मा टहल ना कहा एक्को करे का, निकल जइहें खेते का, और घरे टहल करे के ना सुध लीहें। और गर्मी में परेशान होई बनाई हम खाना, और आए आए खाली बैठ जइहें, परस परस दे दिए खाए लीहें। लावा तुहका निकारी, तू खा, भूखान हुआ बा। दीदी की अम्मा आई हैं, दीदी के निकरबे करिहें, जौन बनाए चुनाए धरे होइहें कुछ तो नहीं, यही में से दीहें का बनाए चुनाए धरे हैं, हम जानित नहीं का खेते गए हैं। खाए लिए हमार बेटवा, खाए लिए जल्दी जल्दी, पराठा सब्जी बनाए यही आलू के। खाए लिए नहीं बहिन, आए जइहें ना वही महतारी बिटिया, तो फिर नजरे लगाए दीहें हमरे बेटवा के। दादी, हमहू खाबे आलू पूरी। भैया आलू पूरी खाता, हमहू आलू पूरी खाबे। चाची कह दिया दे दिए। रोव ना, रोव ना मोर नातिन, तो रोव ना, देखी वहीं चली तो बताई थे। का रे पतोहिया, ई हम का आए देखी है आज? आज तक तो यही तिना कबो नहीं भवा। रुअत दुइनो लड़का आवे तो रुअत दुइनो लड़कन का निकाल दिया खाए का, दुइनो लड़का खात रहे बैठ के। और आज कौनी तिना करत है, एक लड़का के देहे है, एक लड़का के नहीं देहे है, और पढ़ाई दुइनो लड़का गा रहे हैं। हे सासू अम्मा, अबे तक तो हम कई लीना, जौनी तिना करिन, सबका बने खवाए लीना। अब हमरे बस के बात नहीं ना, हमहिन के सब कुछ करे के परत है। सारा दिन यही चूल्हा में घुसी रही थे, तनको देर का हमका फुर्सत नहीं मिलते कि तनी जाई दुआरो बैठ जाई। वही एक जनी है, उनका कबो चूल्हा लगे निचकाए के ना कहा, भगते रहा कि कबो चूल्हा में यस ना हुए बनवे के पड़ जाए। अरे ते का कहा चाहत रे, हमरे समझ में नहीं आउते। का हुआ, खानवा नहीं बनाउते, खेतवा के टहलिया नहीं करते का? तो बतावत हस जौन हिया घरे में बैठे बैठे। हम नहीं जाइत, हमरे साथे पहिले खाए के बनवाए लिया करे, जहाँ जाए के रहा करे जा करे, तबे उनके बिटिया खाए के दियबे, नहीं खाए वाए के हम दियब ना। अरे मोरी माई रे माई, तो ई कहाँ के आए आज बतकही करत हे? राम के मर्जी, अगर अबहिन के अम्मा आए के सुन लिहिस कि हमरे बिटिया खाए के नहीं मिला है ना, तो उ तो देखा का करत हे। का करे का, का करे, का करत हे? जौन करे, कौनो टहल करत हे? घरे में कौनो टहल छुअत देखे हव का? कौनो टहल करत नहीं, वही खेते में काज निकावा करा करत सारा दिन। हमरे मूड़े माथे सब कुछ हुआ है, सारा खाना पीना, बर्तन चौका। चुप रहो, ज्यादा चिल्लाना नहीं, अगर वो आए गए ना बहिन। बूढ़ा डेरा उनका तू, हम नहीं डेराइत, हम अब केहू के नहीं डेराइत, जानियो कि नहीं। हमें लागत है अब तू घरे महाभारत शुरू करत यहा। अबे तक का कतना बढ़िया से घर दुआर चलत रहा है, और अपन एक मिला घरे में कइ लिया, एक मिला खेते में कइ लिया, लड़का पढ़ाई जाए, पढ़ के आवे, अपन खाए पिए, पढ़ाई लिखाए, फिर घरे में बैठ के। मुला अब जानो तू सुकून से रहाई ना दियबू केहू का। महाभारत तो होबे करे बुढ़ियऊ, हमहिन सब टहल करी तो फिर तुहुक सुकून है। ओका ना कहबू कबो कि तुहू एक्को टहल कइले। ए भाई, हमार ललना ललनी आए गए का स्कूल से? दुइनो आए दैया रे, आवे खिलाए ली, आवे खिलाए ली अपने ललनी का। अम्मा, अरे दैया, ई दुइनो आँखी से कहाँ के नदिया आए बहत यह है हमरे ललनी के? का भाई मोरी रानी, केहू कुछ कहे से का हमरे रानी बिटिया का? अम्मा, हमका चाची खाना नहीं दी, भैया के दे हैं, भैया कहा था चाची पराठा बनाए हैं, हमका खाना नहीं दी। हमरे बहुत तेज से भूख लागी है, ढेर देर हो गवा स्कूल से आए, हमका केहू खाना नहीं देता, हमरे बहुत जोर की भूख लागी है। आहि रे दैया रे दैया, हमार बच्ची खाना नहीं मिला, भला यह दिना घरे में भवा। चुप हो जा, चुप हो जा, पहले चुप हुआ तो बताई, आँस बहावत यह, चुप हुआ, मुँह कौनी तिना बन गा है, अबे घामे से ऐसे ना आवत यह स्कूल से। का हो, काहे बरे हमरे बिटिया खानवा नहीं दिहियो? हमार बिटिया खानवा नहीं दिए के रहा है का? खाना खतम होइ गवा का घरे मा? हाँ, हाँ, खाना खतम होइ गवा, थोर के खाना बनाए रहिन बस। अब खाना नहीं ना, जब संझक बने तो फिर खइहें तोहार बिटिया। का हो, कसक बनायू, खाना खतम होइ गवा है? हमरे समझ में नहीं आवते, तू जनतू नहीं का कि दुई दुई ठी लड़का स्कूल गा है, अबहीं अइहें तो खइहें। का हुआ, हम केहू के लड़कन के ठियका लेहे यही का बनावे खवावे के? काई रे अम्मा, देखत ही, देखत है का छोटकी का? ई आज कौनी तरह बतलात यह है का, का होई गा है, हमरे समझ में नहीं आवत है। अरे का बताई बड़की पतोहिया, हमरे खुदे नहीं समझ में आवत है का आज का होई गा है के मन से, आखिर का है? का है तोहरे मन से, हमका बताए दिया। कुछ नहीं, हमरे मन से यही है कि तुहू घरे में टहल करवावा करा, तो खेते जावा करा। नहीं हम अब खेते जाबे, तू बनावा घरे में खाना। हमहिन यही चूल्हा में रोज घुसी रही थी, यही में घुसे घुसे होइ जाइत है करिया। अच्छा, तो तोहरे मन से यह खेते जाए का? ठीक है, ठीक है, अब संझा से यही जूनी से तू खेते जा, हम रहबे घरे मा, हम बनौबे घरे मा खाना और तू जाओ खेते। ठीक है, अब तू का छोटका, तोहरे मन के बात भई कि अबे नहीं भई? यही चाहत रहू हो कि हम जाई बाहर सैर करी जाए के आई, तो फिर जा, आज से जा खेते जा, वही चरी वरी काट के लावे का है, गोरुअन का कतर वतर के दिया, खाद तुरहा दिया बनावे का। ठीक है, हम जाबे खेते आज से। हाँ, फिर जा, जा, चरी वरी काटे का है, जा लावा जा, नहीं रतिया के जाबू का? बड़की तुहू चल अब खाए के बनाओ, जो खाए के बनाई लेहे, तबे अपने बिटिया के खवाइस खाना। अब इनके बनवा खाना खवाइस ना। ठीक है अम्मा, यही तो करबे करबे। अब जाइत है खाए के बनवाए, अब जब खाए के बनाई लेबे, तबे अपने बिटिया के दिया परस के खाए, तब तक हमार बिटिया भूखी बैठी रहे, मुला हम एके बनावा खाना दिया बना। जा अच्छा, अब का हियाँ ताकत यह बैठी, जा लावा जाए जल्दी से कतर उतर के दिया, गोरुए भूखान है। यशोमती मैया से, यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला हो, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। बोली मुस्काती मैया ललन को बताया, बोली मुस्काती मैया ललन को बताया। कारी अंधियारी आधी रात में तू आया, लाडला कन्हैया मेरा, लाडला कन्हैया मेरा, काली कमली वाला, इसलिए काला हो। बोली मुस्काती मैया ललन को बताया। अम्मा, मुँह हाथ धोए आइन, खाना बनाई डायो? हाँ, हाँ बिटिया, खाना तो बनाई डाइत है। आवा बैठा है कि देखा भाई हम बनाई है खाना, अपनी बिटिया रानी के देत है खाए। अम्मा, चाची हमका खाना दी नहीं, तुहू भैया खाना ना दिहियो। अरे हुए रानी बिटिया, चाची नहीं दिही तो का भई, मैं तो तोहार भैया ही कि ना ही, तो उनका खाना ना देवे तो बतावा तूसे खाए जाए खाना, हमसे खाए जाए? आखिर वहू तो नान भरे के भैया ही। ठीक है अम्मा, बनाई लियो जल्दी तो फिर बतायो खाना। हाँ, हाँ रानी बिटिया, खाना बनाई ली, जा भैया को बुलाए लावत, निकार दी, दोनों मिला खा। अबे तो चाची गए हैं खेते में, खेते से आई हैं तो आपन वहू खाई हैं, हमहू खाबे, अम्मो को निकार दी, अम्मो खाई। चाची को खाना ना दियो, चाची तू का खाना नहीं दिही। अरे हुए रानी बिटिया, चाची हमका खाना नहीं दिही तो का भई, अब हम बनाई यही तो सब केहू खाई है कि? का रे बड़की पतोहिया, बनाई डाए खनवा, हमहू भूख लाग है, लाव खाई। हाँ, हाँ, सासू अम्मा चढ़ाए ही, बस पकइन वाला है, बैठा तब तक। और अपन हो, अब कान नी कहाँ छोटकवा भैया गवा, औते वहू बैठते और निकारित खाते। बैठा तुहू निकारी खा, बन जाए तो फिर आपन छोटका आई हैं तो हमहू छोटका खाबै। अब एक आदमी हरियरी वेरी कतर लइके आवत होइहैं तो वहीं कतइहैं उतरिहैं। बड़कई अम्मा, हमहू खाना देबू कि ना देबू? अरे हमार ललना तो भला यही ती न कहे बरे कहत है भाई, हमार ललना कहे खाना ना मिले। अब बैठा है कि दीदी के लगे बगली बैठा, देखा वहीं बन जाए तो उतारी तो फिर परसी खा। अरे कहे बरे कहे ना, जस देखत है घरे में तस कहत है, ओके महतारी नहीं दीस खाना तोरे बिटिया का, तो वही बरे वहू सोचत है कि हमहू कान नी दी है कि ना दी है, आज इनकी अम्मा बनाई है। अरे अम्मा हुए, सब घरे में यक्का टिना हो जाई है तो बतावा घर का सब चले, यक्का तो समझ के रहा इनका परे। हाँ पतोहिया, अब तुहिन यहाँ समुद्दार। अबे इतनी बियर होइगा, बरसीन वरसीन लइके आई ना। तू यत्ती बियर आए जात रहो हो, अपन कतर के भूसा उसा मिलाए के दई दियत रहो हो। आज सब गोरुए भुखान है, अबे कुछ मिली ना बरसीन वरसीन गोरुअन का। यह लिया आए गई, नामे लियत रहो, आइन गई। कतर उतर दे डायु बरसीनिया छोटका? अरे नाही जीजी, का बरसिनिया कतर डाइन, हम उठाइन नहीं पाइन अकेले, थोरिन के काटे वही, हमसे उ कटतई नहीं रही, इतनी मोट मोट करबी रही ही, हमसे उ करबिया कटतई नहीं रही हथवा से हमरे। भला तू कसक काटा तू, अब अतने जोर घाम लागत रहा हमरे कि मार पसीना बहाए लाग, हम छोड़ छाड़ के चली आइन। हम कहिन एहसे भले तो हमका खाना ही बनाई लियत रहिन, बर्तने चौका कई लियत रहिन ही। खेते में इतनी टहल रही ही, हमसे एक्को टहल भई नहीं। का कहियो, छोड़ छाड़ के चली आयु? एके मतलब तू कुछ करबी वरबी लइके आयु नहीं? अबहीं गोरुअन का का दीन जाए, कतर के भूसम का मिलाए के दीन जाए? जानत हू गोरुआ ऐसन भूसा नहीं खाते, नहीं इतना भूसा। राम के मर जिया, आज सारा दिन ऐसे गोरू परा रहे, अब रातों परा रहिहैं, यही दिन मर जइहैं कि रहिहैं। तोहार चलाई चले त यही तरह सारा दिन गोरुआ भूखे रह जइहैं। और कहत हू हम घरे टहल ना करबे, खेते टहल करबे आए। आज कर भी ना आए पाई, बड़की ना गई तो। अरे अम्मा, हमसे खेते टहल ना होए पाए, हम घरे के सब टहल कर लियबे, मुला हमसे खेते टहल ना होए पाए। अब हम खेते ना जाबे, अब हम घरे के टहल करबे, यही जिद जिन जावा करें खेते। अरे तो छोटका, हम तो तुहका कबो कहबो नहीं भइन कि तू खेते जा, यही ताई हम तुहका घरेन में लगाए रहिन कि आपन बनाए बनाए लिया थी खाना पीना, बर्तन चौका कर लिया थी और ले आए रही थे, जो करबी वरबी हम कतरी नतरी डाए रही थे, मिलाए के दइन दी थे, तुहका खाली वही पनिया कौनो कौनो साइत देखावे का रहा थे गोरुअन का। मुला तुहिन भाई कहियो कि हम खेते जाबे, घरे करबे न करबे, तो वही हम कहिन जा भाई फिर खेतेन के तू करा, हमहिन घरे करी। नाई जिज्जी, अबे तक का कहिन, मुला अब हमसे खेते के एक्को टहल ना होए, अब हम घरेन में बनौबे खवौबे सबका। चला ठीक है, जैसा तुहका सही लागे, चाहे घरे करा चाहे खेते करा, हमका का, हम तो भाई दोनों जगह कर लियबे। चला ठीक है, हम तोहरे सथवा अब घरे करवाए लिया करबे, तो फिर निकरा करबे खेते, ठीक है ना? अब ठीक है जिज्जी, जैसे तू कहा। चला अच्छा, अब जा मुँह हाथ धोए आवा, वही हम जाबे जल्दी से काट लउबे करबी वरबी और निकारी खाना खाए का, सबके उखात जा, अब आए गे हा तुहूँ तो। तो बहिनी जीजी हरियो देखत हा, अब जे केहू घरे में रहत है, उ सोचत है कि वही खनवा वनवा बनाई लिए थे, तो यही सोचत कि और सब खेतवा में जौन रहत है, वह सब सारा दिन पहुड़ा बैठा रहत, घूमा करत ही। ई नहीं जानते कि खेते में कत्ती टहल रहत है, घाम हुआ थे, कबो आए पानी लगावे का है, कबो आए सब्जी सुब्जी तूरे का है, कबो आए खाद डावे का है, कबो निरावे का है, कबो पास डावे का है। यही दिना एक ना एक टहल रोजे खेते में लाग रहा थे। सबके बस के हबो नहीं न खेते करब। यही तरह हमरे भाई छोटका यही तरह हमका कहत रही, तू तो जियंदर चोराए के निकर जात हू खेते का। अब इनका का पता खेते में केत्ती टहल रहत, तो हम कहें चला भाई ठीक है, अब हम घर टहलिया करबे। अब आज मैं गई खेते, अब एक दिन का नहीं लाए पाए गोरुअन का कुछ कतर के खवावे का करबी बरसीन। चला भाई, अब समझ में तो आए गवा खेते में टहल रहत, अब कहीं है तो ना। अब आई है, अब परस दी खाए सब केहू। अब आई हम जाबे जल्दी से काट लउबे, हमार तो आदत ही नहीं है काटे की। तो बहिनी जीजी हरी भाई अब सब आए गा है, सब तैयार है खाए के बरे, हमारे अब खानो तैयार है। अब भाई सबका परसे जाइत है। फिर जाए कहा खेते भाई बरसीनो लावे, नहीं रोजे छोटका बनाई लियत रही ही, तो आपन हम लइके आवत रहिन करबी वरबी कतर के दियत रहिन ही, लेकिन आज ये गए रही ही तो करबी ना लाए पाई। अब हम खाए के बनावत रहिन, चला कौनो बात नहीं, आज तनिक बियरे हो जाए। तो बहिनी जीजी हरु भाई अब सबका खाए के दिए जाइत है। हमार वीडियो कैसा लाग बतायु जरूर। हमार वीडियो नीक लाग हो तो हमरे वीडियो का लाइक कर दो, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दो, जौने हमार दूसर वीडियो तोहरे सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।